तो हाय दोस्तों, हमारे लाइव में आप सभी का स्वागत, क्या बोलने जा रही, सॉरी, स्वागत बोले जाए। तो हाय दोस्तों, हमारे लाइव में आप सभी का स्वागत है। कैसे हैं आप लोग? तो उम्मीद करती हूँ ये अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, क्योंकि सर्दी हो गई, इसकी वजह से जुबान फिसल रहा है, क्या बोलूँ क्या नहीं। और बताइए आप लोग, आइए जल्दी जल्दी जुड़िए, क्योंकि मैं आप सबके बीच आपकी प्यारी प्यारी भाभी, बहन, दीदी, बेटी आप सबसे रिक्वेस्ट करती है कि आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करें। आप लोग देखते हैं, देखकर हटा देते हैं, तो प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करो और चैनल को फेसबुक पर फॉलो करें, क्योंकि इस पर पैसा नहीं मांग रही हूँ आप लोग से, पैसा नहीं लगता है, बस सिर्फ सपोर्ट करिए। आपको हमारी सपोर्ट में रहेंगे और मैं आपकी आभारी रहूँगी कि आप लोगों ने मेरा सपोर्ट किया है, क्योंकि एक दूसरे के सपोर्ट के बिना सोशल मीडिया कोई आगे नहीं जा सकता। तो प्लीज़ आप लोग छोटे चैनल वालों को भी सपोर्ट कीजिएगा, तभी छोटे से ही लोग बड़े बनते हैं, कोई बड़ा से छोटा नहीं बनता। तो ये तो भगवान की कृपा होती है और आप सबकी रहे। तो जल्दी जल्दी आइए, जुड़िए हमारे लाइव में आप सब। अभी हमको जाना है, शादी पड़ी है, तो गीत गाने और तो गीत की दो लाइनें आप लोग को सुनाती हूँ, आप लोग सुनिए। अगर आप लोग मुझसे रोज़ जुड़ते रहेंगे, चैनल को सब्सक्राइब करेंगे, तो आप लोग को गीत ज़रूर सुनाऊँगी आप लोग को, क्योंकि सर्दी हुई है, इसकी वजह से थोड़ा हमारा गला ख़राब है, तो आवाज़ थोड़ी मधुर नहीं आएगी। आप लोग प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताना कैसा लगा। तो बीच से सुनाऊँ या? काली काली मेटिया में दहिया जमाए हो, घियना बनाए विचार। आइए। काली काली मेटिया में दहिया जमाए हो, घियना जमाए विचार जी। ओही रे घियनावा के होले हवनिया हो, दुलहे गएनी। ओही रे हवनिया में बैठे दुलहे रामा। ओही रे हवनिया में बैठे दुलहे रामा। हवन से जिया व्याकुल होई जाई हो। इतना हवन के धुआं लागी व्याकुल दुलहे हो। दुलहिन से बोले मुसकाई जी। मुखवा पे बेनिया डोलावा मोरी दुलहिन। मुखवा पे बेनिया डोलावा लावा मोरी दुलहिन। धुआं से जिया व्याकुल होई जी। तो पूरा गीत सुनने के लिए आप लोग चैनल को सब्सक्राइब करें। और कैसा लगा हमारा गीत भाई साहब, आप लोग ज़रूर बताइए। और प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें। तो देखिए हमारे बाबू कैसे झाँक रहा है, इधर आओ, क्या देख रहे हो? देखिए। क्या लिखा है नरेंद्र पांडे? नरेंद्र पांडे। कहाँ घर बा? तो भैया, कहाँ हमार घर बा? नरेंद्र पांडे। 2973। तो हाँ, हाँ, आई, रुक जा बहिन, आवत है। तो दोस्तों, गीत गाने के लिए बुलौआ आ गया है, सब लोग जा रही हैं, तो हमको भी जाना है। और हमार घर हिंदुआबाद थहेली में बा, सुल्तानपुर जिला, यूपी, उत्तर प्रदेश। तो प्लीज़ मेरे चैनल के आप लोग जितना लोग देखत होएं तो सब्सक्राइब करें और आप लोग के लाइव में रोज रोज गीत सुनाइब। और चैनल के सब्सक्राइब ना करबा त एका समझ ला गारी भी गीत हमरे आवत है, आप लोग के गारी गीत जरूर सुनाइब तोहरे बहिनी के लगाई के, नहीं त आप लोग हमरे चैनल के सब्सक्राइब करा, काहे से कि ई हमार पारंपरिक अवधी गीत बा, तो सब समय और सब मौसम के गीत हमरे चैनल पे पइहें आप सब। प्लीज़ भैया, आप लोग छोटी बहिन, भाभी, कुछ भी मान के हमार चैनल सब्सक्राइब करें। और प्लीज़ जब जब हम लाइव होब तब आप सबके बीच पहुँचे। तो भैया राजेश कुमार, नमस्ते, नमस्ते भैया। और अमहट से कौन है? सनी कुमार। कौन है? सनी कुमार। राव, हैं? मैं हूँ अमहट से मैं हूँ। तो भैया, thank you, आप सबको हमारे बहुत बहुत धन्यवाद जुड़ने के लिए। आप लोग प्लीज़ बने रहिएगा हमारे चैनल में। तो ज़रूर से ज़रूर आप सबके बीच गीत जाता रहेगा और लाइव में भी सुनाएंगे अगर आप लोग का फरमाइश गीत भी। तो जुड़े रहिएगा हमसे। बस। तो भैया लोग, कितना भी बैंड बाजा और डीजे गीत, बैंड बाजा और डीजे म्यूजिक, स्टेज शो या सब कुछ, चाहे जौन भी आ जाए, बिना मतलब माताओं बहनों के पारंपरिक पुराना गीत या नया गीत बिना गाए, जो कि 5 दिन पहिले से गाए जात है, ओकरे बिना सूना सूना लागत है। तो पहिले हमइन सब बहुत मेहनत करी थे, ओकरे बाद तो डीजे तो हर घर में बाजत है भैया। तो अबहीं तक ले ई पारंपरिक ना हटा बा, ना हटे, जौन कि हमरे सब गाइत है और गावत रही रहब आप सबके बीच। तो हमार ई शब्द कैसन लाग, सच कहत ही कि गलत, आप लोग जरूर बतावें। तो भैया लोग सुनें। बहुत प्यारा गीत अभी अभी गया है हमारे चैनल पर। तो और कौन सा गया है, आप लोग चैनल को सब्सक्राइब करके देखिए। कि बान्हा, दो लाइन ही सुनाएंगे आप लोग को। बान्हा कमरिया में गाँती, बान्हा कमरिया में गाँती, बिगड़े दिने कोई न साथी। बान्हा कमरिया में गाँती, बिगड़े दिने कोई न साथी। पहिली विपत राजा दशरथ पे पड़ि गई, पहिली विपत राजा दशरथ पे पड़ि गई। रामा लिहे बनवासी, रामा भए बनवासी, बिगड़े दिने कोई न साथी। रामा भए बनवासी, बिगड़े दिने कोई न साथी। तो भैया, तो आप सबसे गुड नाइट, राम राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। तो भैया, अब हम जात हई गावई। तो यही बगल में जेठानी के लड़िका के शादी हो गई, वही में गावे जात हई। तो सब लोग गइन गोतिन परोसिन, और अबहिन शादी 23 तारीख के ने, तो 23 तारीख के शादी हो भैया। आप सब हमारे ब्लॉग में भी बना रही है, यूट्यूब ब्लॉग है सुमन सखी, तो आप लोग के दिखाई शादी से लेके दूल्हा दुल्हन तक ब्लॉग में भी आप लोग देखिए। केकरे शादी के लिए रात के इतना मेहनत करे के होत बा, और रजाई में से निकले के मन नाई कहत बा, लेकिन अब जाए के पड़े कि भाई तो एक दूसरे के आना जाना लगा रहे, तभी लोग अइहें ये आपके घर। तो जात ही अब। तो भैया राम राम, गुड नाइट। और रोज ही टाइम के हम लाइव होब, आप सब जुड़ा रहिहैं। का करे? हैं?